हाँ। सुनत है कि नाहीं? का बात है, बतावा। राजू, आप तूने हाँ। बहुत सुशील है, गुणवान है, हाँ। चरित्रवान है, हाँ। विद्वाना लागत है, हाँ। जानदार, शानदार, ईमानदार है। वाह। तोहने बहुत आसानी से हाँ। केहू भी हाँ। बेवकूफ बनाइ सकत है। शुरुआत तोहरे बबुए करे रहन। हे हो। का हो? का यार, हरदम मुँहा गिराए के रहत हू, ऐसे जैसे रहा कि कुछ पाप अब तोहे छुए बा। आराम से अच्छे से रहा करा, तोहे हम इतना मानित है, काहे अच्छे से ना रहतू? हमहू तोहे बहुत मानित है, तोहे बिना ना हम दुनिया से लड़ सकित है। तब का रात दिन हमही से लड़त रहत हू? हमार दुनिया तो तोहे ही है।